ये तू रुका रहा, हम आवत ही हो। जा लाओ फटाक से पैसा। 1 मिनट मालिक, रुका यार, हमको अच्छा भैया भूलिए, आवत है। कहो, ए! ए, चोराई मुसई है यार, मालिक हमरे घरे में घुस के मेहरारू छेड़त हा। ए, अरे खोला यार। जल्दी आवा यार, हे। ए, ये का करता हो? निकाल, निकाल बाहर। का बा हो? ए, बंद, बंद। बताओ, हमार मेहरारू छेड़त है, ये ये रुका। ए, बीना। अरे, ए, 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 मेहरारू छेड़त है, मेहरारू छेड़त है। अरे, बात सुन ले ना। इनका इतनी बड़ी हिम्मत, बताओ यार, घरे में घुस गया ना आज। कहत ही? का बाटे कहा? अमवा चेरे के बाद माँ मोट ठोक देहा। बंदूक ना, नहीं तो का हम एकदम ही ठोक दी, समझू कि नहीं? तो का तू सोचता हमरे मरे के बाद चैन से रहबे? तोरे मतलब जियतो जी डेरवावत या मरे के बाद हमका चैन से ना रहे देबू तू? और का? अब हमसे इतना आम चिरवावत यह है, जौने दुकान से मसाला लाबू तो अमीर होइए। उहो सोचे पहली बार केउ इतना मसाला लेके जाता है। तो का भा? एका जुबुलिया एक निकारा। नहाना से निकारबू का तू? हाँ, तो हम निकाल लेबे। एक ही जा चक्कू ले आवा। का हो झंगरू? मालिक नमस्ते। नमस्ते। मालिक काहे तू आइए बताओ तो हम आई जाई। अरे यार मजबूर कर दे यार, आवे बे यार हमका। का बा मालिक बतावा? ई बतावा तू हमसे 40,000 रुपया उधार लिया, आप बताओ 6 महीना हो गया दे ना आया। असल में मालिक हम दे अउते रहे हैं, हमरे मेहरारू खजुली होइ गया, मजे के पैसा होमा लाग गया है। अब जानते हैं मालिक गर्मी बहुत ज्यादा पड़ता है, ठंडा पाउडर लाए, क्रीम पाउडर सब लगाए। अरे यार हम ओकर जिम्मेदार ही, मतलब कहा कि 3 महीना मालिक तोहार पैसा पाई पाई चुका देवे, बतावा 6 महीना हो गया है, ब्याज नहीं चढ़ाओ, वापस कर पर फटाफट। मालिक तो कह रहे ब्याज ना लागे। हाँ, कह रहे 3 महीना में वापस कर देता हूँ, 6 महीना हो गया है, समझे ना? अब 40,000 जौन मा ब्याज पाए होगा, पूरा लाख पैसा दे। मालिक, हम 40,000 दे ना पाओ तो ब्याज कैसे दे? मालिक, थोड़ा रहम करे। रहम ना करिए मालिक, ये कह के मालिक मारे आज डुबो दे यहाँ सब जने लग जाए उधार उधार। ना है मालिक, 3 महीना का और समय दे दे, हम वापस कर दे। कहो के आओ। मालिक, हमार लुगाई। यार झगड़ू यार, तोहार लुगाई बड़ी मस्त है यार। कमर देखा एक बार, जैसे सिंघाड़ा एकदम पतली। मालिक, पहले अपना चेहरा देखा, जैसे एकदम लिहाड़ा। झगड़ू होश में रहे, बता देता ही अब। ठीक है ना, का बोल रही? तो मालिक, हमरा मेहरारू ऊपर गंदी नजर जिन डाला। झगड़ू, हम गंदी नजर ना डालत ही। तोरे मेहरारू जौन खूबी है, हम ओका बतावत ही। अरे तो मालिक, तू अपने मेहरारू खूबी देखा, समझा, हमरे मेहरारू ना है। अब झंगरू होश में क्या बता देत ही, समझे ना? कॉलर छोड़ो पहले, हमरे आदमी कैसे कॉलर पकड़ा तू? वाह, मुआ। के है ने? मालिक है। एकदम यार, काली नागिन है एकदम यार तू। मालिक, अब हियाँ से चला जा, तोका पैसा से मतलब है, समझा? हमरे मेहरारू देखा जिन। ए झंगरू। हाँ। झंगरू जौन 10-5 लाख रुपया लेके ले ले, इनका हमरे हियाँ भेजा। कैसा के मालिक? अरे इनका हम अपन पटरानी बनाए रखा, पसंद आई गई। मालिक अब ज्यादा जिन बोले, समझे, बता दे, हियाँ निकल ले तू यहाँ। नीचे करबे। तू ज्यादा जिन बोला, ठीक है? और इनका का करे हियाँ बुलाया है? हम बुलाए ना, ना पैसे लेने रहे, मांगा यार। पैसा ले यार 40,000, अब 50,000 हो गया ब्याज सहित जोड़ के। लावा जा फटाक, हम तुरंत निकल जाए यहाँ से। अरे मालिक, 3-4 दिन में दे देब हम। घंटा 3-4 दिन रुकब हम, हमका वहीं का वहीं चाही। दे दी 3-4 दिन में, जा तू। नहीं, इनका हमारे हवेली भेजा। के का हवेली भेजी? नहीं का। ज्यादा बोलत है ना बे। ओ अच्छा मियाँ, हम ज्यादा नहीं बोलत है, ठीक है ना? ज्यादा बोले भले हमका मजबूर करे यहाँ। अरे मालिक, जाता पैसा मिल जाए। अरे जात है बे, कब मिल जाए? 4-5 दिन में मिल जाए। 4-5 दिन के अंदर अगर हमका ना मिला पैसा, मेहरारू तो उठवा ले, बता देते ही। हाँ, ज्यादा ही देंगे। अरे जा देती, गरमा क्यों रही हो? अंदर जा। का नोचत ही का हो, अंदर भेज दे हैं। मालिक, ता निगाह गंदी है। निगाह ना, तई आँख सेकत रहे। ठीक। ठीक है? जाके अपने घरे सेंका आँख। 4-5 दिन के अंदर याद किहे रहा। नहीं जान लगा दी तो खैर न रहे को। मिल जाए मालिक, जा। चल बे। मालिक, बाहर तोहार कितना इज्जत रहत है यार। सबके सब डेरात हैं हमका, जौने गली निकल जाए ना, सब पुलपुली काँपे लागत है। भौकाल है आपन एकदम। कहते मालिक, छाता लगा दी का? कहत रहे मलदाहे आमे के पेड़ लगाया, नहीं लगाया, छाता लगावे के बात करता है। अरे मालिक, घाम आए, एकरे बिना कहत ही हम। अच्छा, तो निकाल लगौते ना, का पूछता है मैं? 40,000 रुपयो उनका व्यवस्था के दे दे। कहाँ से दे दी? हमरे पास पैसा कौड़ी है को? रोज दुआरे पहुँचा रहत है ना, अच्छा ना लगते। जब हइये ना, त का करी? तो चला जा कमाई ने। कमाए तो जाए थी, हमका हुआँ अच्छा लागत है? तोहार याद सतावे लागत, का करी? टिकिन ना पाइत परदेस में हम। तू तो ही हमका देखत बैठा रहा फिर। अब इतना नहीं किया, का करी? 4-5 दिन बाद फिर यहीं तक का करबे? फिर 4-5 दिन ऐसे मौका मांग ले। हम ना जानती, दे चाहे जिन दे, समझा नहीं आपन। कहो मुखर्जी। हाँ मालिक। अरे यार, मोबाइलिया ब्राइटनेस फुल करे है, तबो सार नहीं क्या बड़ा धीम दिखाता है यार। मालिक, चश्मा निकाल लिया। अच्छा। कहत ही? हाँ। कूलर में पानी खतम हो गया, चला भर दे तो। पागल हो गलिया का? का भा? अरे बाहर मा इतना इज्जत है, इतना दबदबा है, ओकरे बाद चली हम घर में का कूलर में पानी भरी। एक बात बताई, तोहार इज्जत बहरे होए, दबदबा बहरे होए, लेकिन हियाँ दबदबा सिर्फ हमारे चले, ठीक है कि नाय? का बात तू सब हंसत हो? हैं? अरे मेहरारू दुनिया है या का, कदो हम ललऊ चंद ही का? जा तू भरे। आहा, ओ झंगरू। ओ झंगरू। अरे यार, दरवाजा तो खुला है, हमका लागत है पैसा देख डर के मारा का आदमी मुँह से बिल्डिंग घुस गया है। कहो झंगरू। अहा नाही हो। अरे पैसा देख डर के मारा का घर छोड़ के भाग लेहन का होए? भाग ना यहाँ, वहीं देंगे। अरे कब देइहैं? कह रहे हैं 5 दिन बाद पैसा तो तोरे घरे पहुँचाए देब। आज एक हफ्ता होइ गया है। तू जाओ, आ जाई तो हम कह देब दे देइहैं। अरे जात ही कहे इतना। हट जे, छुआ ना हमका। ए छिपकली, 40,000 रुपया लिहे, ठीक है ना? 40 जगह टच करब। ज्यादा जिन बोला तो जा अपने घरे सीधे से। कैसे घरे चला जाई? इतना नखरा क्यों दिखाती? देखा हमरे साथ बार बार बदतमीजी जिन करा, समझा? जवन इतना हाड़क तरह भनभनात बाटू ना, तोरे ऊपर शोभा ना देत मेरी जान। मालिक। हाँ। 37 दाएं और बचा। तुसे ज्यादा गुंडाई ना कर हियाँ। कौन गुंडाई करता है? क्या गुंडाई करता है? तू ही से। हम गुंडाई करता ही? हाँ। अच्छा। ता पैसा अब दे दे, यहीं से जा तुसे अब। अरे पैसा तो दे दे चला गए ना, आजा बाबा वो का दे पई हैं, ठीक है? इतना तहीं गुस्सा ना करा। हटा। 36 दाएं और बचा मालिक। जब करंट मारती है यार 440 वोल्ट के, क्या गुस्सा कर? कहा ते हट जाना, हमें बुला देब गाँव वाले के। 35 दाएं। का करिए गाँव वाले बुला देबू? नाम का है माँ सुनिए, हाँ? ना है। रुद्र प्रताप वर्मा। तो का करी? ये नाम का खौफ इतना इलाका में है ना, अच्छे अच्छे काँप जात हैं। और न जाने कितना जाने खटिया में न जाने का का कह देत हैं, समझो? इनका उठा ले, ले चल बताइए। कहाँ, कहाँ? कहाँ ते इनका छोड़ा? अरे, ए, रुक! ये का उठावत है बे? मालिक कहे तो आप है। अरे तोका उठाए मतलब हाथ पकड़ ले जाए, तो कोरा उठावे कहे। इस तरह तो हमार जांगर खिया गया है, का हम ना उठा सकित का? आपे ले चली। ना, हमका छुआ जिन कह दिन ना। हाँ, पैसा दे तो चला, ठीक है ना? पैसा ये देंगे, हमका छोड़ा पहले। चला बताई। कहा ते छोड़ा? ज्यादा पहिने मछरी खान तड़पड़ा जिन, ठीक है? हम कहा थे हमका छोड़ा ना। कहाँ ए मालिक। का हो? कहाँ इनका तू लिया जाता है? अपने हवेली पे हो कहाँ? हवेली पे अगर तू लिया जाता है? छोड़ा हमका। जब तक 40,000 रुपया देबे ना, तब तक ये हमरे खिया रहिहैं, काम करिहैं, 40,000 पड़िए तो तोरे घरे अइहैं। कतो ना जइहैं। काहे ना जइहैं? अरे हम तो पैसे देत ही ना। हाँ, दे फिर पैसा हमारे। हाँ, चला अंदर देत ही। अंदर? अंदर का गए चली, बाहर दे। बाहर ना देब, अंदर देब ना। अरे यार, हम अंदर का गए ले, हम बाहर पैसा दे। नहीं, नहीं, हम लग जात ही। एक बात बताई मालिक? हाँ। हमरे गाँव बहुत चोर हैं, तो ओका हम बहरे पैसा दे देब, अब उन्हन देख लेइहैं ना, घरे तक पहुँचे ना पउबे, छोड़ लेइहैं, हम जिम्मेदार ना होब फिर। चला ठीक है, हमार आदमी जाता अंदर, दे। उनका ना देब। काहे? बाद में तू कह दे हमका पैसा ना दीना, हमरे हाथे दे रहे है। पैसा लेके इनके मुँहे मारा, हमका लेके जात रहन। मुँहे नाहीं। लेकिन ई मालिक बहुत गलत करा था, जौन तू मेहरारू हाथ लगाया हमरे। अरे तो यार, का गोड़े से लिए ये पकड़े का हम? गोड़े से ना यार, तोहार पैसा हम दीत ना। अरे तो हम ऐसे बता बता थोड़ी रहबे यार, मेहरारू लिया जा, काम कराओ घरे का, ओकर पैसा वसूलब की। चल हम तोहार पैसे दे दिया, आवा। चला। आवा। ये तू रुका रहा, हम आवत ही हो। जा लाओ फटाक से पैसा। एक मिनट मालिक रुका यार, हमको अच्छा भैया भूलिए, आवत है। कहो ए? ए, चोराई मुसाई है यार, मालिक हमरे घरे में घुस के मेहरारू छेड़ता है। ए, अरे खोला यार। जल्दी आवा यार, हे। ए, ये का करता हो? निकाल, निकाल बाहर। का हुआ हो? ए, बंद, बंद। बताओ, हमार मेहरारू छेड़ता है, ये। एक मिनट रुका। एक मिनट। अरे, ए, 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 मेहरारू छेड़ता है। मेहरारू छेड़ता है। अरे, बात सुन लेना। इतनी बड़ी हिम्मत बताओ यार, घरे में घुस गया ना आज। मार। कहाँ गया महेश भाई? कौन महेश? महेश ना है। कौन महेश? अरे, रुक। का रुक जाइए? काहे इतनी बड़ी हिम्मत हमरे घर में घुसबे? अरे यार, तू पैसा दे के बहाने लिया करे हमका। एक काम करा। कौन पैसा है? एक काम करा, तू जा पहले थाने रिपोर्ट लिखावा इनके नाम। लिखाओ भैया। गवाही हमसे दे। एक रस्सी लो पहले, बांधी इनका यार। ए, मोर सुना, अबे हमार नाम ना जानते हैं, रुद्र प्रताप वर्मा। अरे चाहे रुद्र प्रताप हो, चाहे जवन प्रताप, समझे कि नहीं? इनका समझाए ले ना, एक एक जने के जान ला, हम लोग लिहाड़ा में बनाई देब, हम जाने रहे। का करबे बे, मेहरारू छेड़े है, गरमाता बा तू। हम मेहरारू छेड़े तो है। छेड़े ना? वो पूछो बा। घर में का करे गए है तू? का करे गए है घर में? ए, लिया जात रहन पैसा दे बिना। अरे झूठ बोलता है, इनका हम लिया जात रहे? ना है। सुन ले। अरे तो उनसे पूछ ले, ऐसे पूछा कौन छेड़े इनका हम? हाँ, और का, छेड़त ना रहे, हाँ? ले। झूठ जिन बोला। अब बोला। सब झूठ बोला, का लखत है? हैं? सब झूठ बोलत यहाँ। का झूठ बोलती हैं? हियाँ तक आया झूठ बोलती हैं? ए मुसई, होश में रहना, अब हमका जानते ना है। भाई, तुरंत मारब। ए, बता मार। देते हैं। मतलब मरबे तू? मारा बाबू का। हियाँ से निकल पहले, भाग हियाँ से। तुरंत निकला, तुरंत निकला। और तू जाके FIR कर, बताइए। तुरंत जाता ही हम। का लफड़ा? अरे, बांध दे। अरे, जुतवा तो पहले दे बे, ससुरी क्या? तो आज हम झंगरू बाद में देखब हम। का देखबे? पहले लाठी ले बताई। बांध है का पहले? अरे, रुक जा। तुरंत हम जाते ही थाने, देखा। हियाँ पहले, हियाँ आओ। बाहर निकल पहले, हियाँ आता है। हियाँ का करता है? मालिक, लुकान रहे हैं। काहे बिना? मालिक, डेरान रहे हैं। केथा बिना डेरान रहे? पहले बताओ, काहे बिना हुआँ भाग लिया तू? मालिक गोहार लगा दीस जोन। अच्छा, तू गोहार लगा दीस है, आई केथा बिना ले यहाँ? अरे मालिक, एका कोनो तनिको ख्याल नहीं भवा। अरे मालिक, एका कोनो ख्याल ना बाबा। मालिक हुआँ पेल बहाए दे, एका कोनो ख्याल ना बा। केथा बिना देहे जाई, केथा बिना तनख्वाह लेता है तू हुआँ। एक ही हवाई फायर करे के रहा, सारे भाग जाते हैं मच्छर से। भूल गए मालिक। सारे बतावा, फालतू फालतू जो आज तक मालिक हाथ ना लगाए, सारे मिल के मारे न हमका। मालिक, छोड़ब ना उनका सबका अब। हाँ, ऐसे लागत है तू पकड़े है। बोकरी ये डरा के भाग ले, गोल बात कहता छोड़ब ना। एक एक कागज, तू हमारा बॉडीगार्ड है तू, ऐसे नौकरी करबे हमरे साथ है? चला मालिक। चला त मैं तो घरे लतिया, चला। सब पुर्जे ढील कइ देन सारेन। एक बात मार ध्यान से सुन्या, अब मुँह खोले ना जल्दी। मालिक, खनवा कैसे खाब फिर हम? अरे तोका खनवा बिना ना कहते कि मुँह जी खोले आए। तो? जौन हम मार खाइए बिना कहते ही। ठीक है। हाँ, नहीं जाए गाँव में गाय दे कुल।